कोतवाल चली गई। अरे का चाची लोग, नमस्ते। के चाची हो तोहार? अच्छा हाँ, लेकिन हम, तू सब भौजी हो, हम देवर है, हम वही डलवाए ले जा। के भौजी हो, के देवर हो? हम देवर है। ए भौजी, बुरा न माना। ई का? ई का? और चाची नमस्ते। का हाल चाल है हो? ओ, देखा तनी बुढ़ऊ के। का भा? हम सब बुढ़ान तो हई, हमका चाची कहत है। अरे चाची, वैसे ही कहि देइत है, जाना तू। अब वैसे ही कैसे कहि देबा, अनेरे कहि देबा वैसे ही? अरे कहाँ बुढ़ान ढेर है, थोड़ा सा खाली देहिया तनका कांपे लाग, और का बुढ़ान थोड़ी नहीं ढेर। दाढ़ी, बार, मोछ कुल एकदम पक के उज्जर होइ के बा, अबे कहत हम बुढ़ान ना। दाढ़ी कहाँ पका हो? देखा मोछिए खाली पका, दाढ़िए छिलवाई दे हम। हाँ, तो पका रहा तब न छिलवाई दे, हाँ। अच्छा, ई कहत है, तई सुरती उरती लेहे हो, दा तनी बनाई खाई जाए। और सुरती ना ले है, लम्बे दुकान हउवे, जब केहू लिया तब ना। अरे बाप रे, यह समस्या। ई कहत है, ये दहिया पारी होली के का व्यवस्था है? होली तो नजदीक आ गया हउवे, 2-4-10 दिन और हउवे। होली में व्यवस्था का होए? पानी बरसत है, ठंडी परत है, ये सब होली कहाँ के खेले? हाँ, ई तो सही कहत हो। भगवान बड़ा एकदम रद्दी है का? एक काम करी, 8-10 पुड़िया ले जाई, कोन्हई दई दई का, घोर के रंगा तब बरसावा करई, हैं? ले जा दई आवा, पहुँच पाइबे देवे के। अरे हाँ, लेकिन यह बात सही कहत हो, लेकिन जवन मजा तोहरे साथे खेलई में, उ दुनिया के केहू मजा न मिले। और हाल चाल ठीक है? हाँ, हाल चाल कुल ठीक। का भैंसिया के सोहरावत हो? भैंसिया ढील परा हन, हेरत है। अच्छा, अच्छा, ढील पड़ा है। ई कवन का कही जात, भतारे के लगे सुतई जात, जौन एकरे ढील पड़ी जा है। लेकिन नाही, मेहरारू के लगे सुते से पड़त है, एकरे कैसे पड़ी जा? का जे भतारे के लगे सुतत होई, ढील पड़त है और ना? लेकिन नाही, नाही, एक बात है, मेहरारून के ढील रहबई करत है। भैंस हो ना, तो भैंस और मेहरारू एक ही बराबर होती। छोड़ा जाए दा, सुरतिया ना लेहे हो। इतना दुनिया में तू डोलत है, बड़का गोजा लेके तू कतौ दुकान डलिए तो ना परा सुरती लेवे के। अरे। मम्मी, पाँव लागी। खुश रह। का करत हो यहाँ बैठ के तू? ए, हमारे भैंसिया के ढील पर गिरा हुआ हेरत है। अच्छा। यही बुढ़वा लजात ना हुए, सारा दुनिया घूम टहर के आए, हमसे कहतन सुरती, हमें सुरती द। एके है न? ए चाची, बुढ़वा तो सुरती उरती ले हो। हे बुढ़ऊ, तोहार दिमाग उमाग खराब हो गयो, अब का शर्म ना आवता? हमें चाची कहत है तू? उ काहे न प्यार से हम सबके कह देत है से। तब तो अपने दीदियों के चाची कह देत होबे। उ नाही, अच्छा, अपने वैसे मेहररुओ के चाची कह देत होबे, अपने बिटियो के चाची कह देत होबे। अरे छोड़ा, उ कुल वैसे ही बतावा, तू इन्हें मम्मी कहत हो, इनके तो एक्कौ लड़किये ना रही, एक्कै रही, ओकर शादी हो गई, घरे हो, तू कैसन इन्हें मम्मी कहत हो? ओसे तोहके का करे के बा? जैसे पूछत हई। हम इनकरे पतोह के बहिन हई। पतोह के बहिन मतलब गजोधरा के सढ़ुआइन? हाँ। अरे। और हमरे जीजा के नाम ना सही से ला, गजोधरा जिन कहा, जाना कि नहीं? सही से तो लेते हैं। बुढ़ा जात का बुद्धि ना है तोहरे। वैसे कितना दिन रहा आई हो? काहे के का करबा तू? ओ, जैसे पूछत रहे तनी। पूछत रहे, पूछ के का अचार डलबा का? नहीं, नहीं, पूछत रहे। हाँ, तो जाए हर चया का करत है खड़ा होके? लेकिन वैसे सही कहत हो, अचार डाल दे तो एक नंबर स्वाद तोरे में आवत। का? ओ, नहीं, नहीं। अच्छा, ये बताओ, सही कितना दिन रहबू? हम? हाँ, इधर ले, होली होली बिताए के। इधर बड़ी होली खेले हम आई हैं अपने जीजा के। अरे, तब तो बड़ा मजा आए तोहसे होली खेले में। ठीक हो, एक नंबर रहू होली तक ना। तोहसे होली खेले में? अरे का भा, ओकर सढ़ुआइन मतलब हमरा सढ़ुआइन है। का है मम्मी? पतोह हो कि सढ़ुआइने कैसे हो जाए? अरे तू ना जानू। बुढ़ाई बेकार हो जाए, यो जान लियो। ए, नहीं, तू चाची लागत हो तो ये सढ़ुआइनिए लगी है ना। और का उल्टा सीधा बोला था, सुनत ही। इनके कह दे यहाँ से चला जाए ना, अभी हम दो चार हाथ दे देबे इनके। और, अरे राम रे राम। ए भैंसिया तोहर भड़कत का हो? सींग मारे होत ना, तो सही रहता, धस गवा होत है। अच्छा, ए चाची, चल दई, फेर अब मुलाकात ए होई। चाची का। ठीक है, बाद में आई ने। तू चला जाता यहाँ से, और दिखाए भी नहीं, जाने के नहीं। ठीक है, बाय बाय, सड़ुआइन, बाद में हाँ, जा। पता नहीं कहाँ कहाँ सुबेरे सुबेरे बैठाए लेत हू अपने लगे। अरे, हम बैठाए ले, वो अपने घूमत घूमत बुढ़वा आई। कहाँ गइन दीदी जी, तो दिखात नहीं है। घर ना है। हम घरे अब हैं, ज्यादा गबई नहीं करे, वहीं से तोहरे देखे तो वहीं सोझे बैठी रहो, तो तोहरे लगे चली आए। पानी वानी पियो कि ना? नहीं, अबे पानी उनी तो ना पिए है। चला घरे पी लेबे आराम से। कतौ होइया आ रही है बगलिया। हाँ, तो घरवा चलबू कि ही बैठी रहबू? चला। चला। तो सारे तोके प्रदीप भैया के देखे चाहत रहा ना, काहे के ना देखे तई? चाची, पा लागी। खुश रहो भैया। का थे, प्रदीप भैया के देखू का? ना, वन्हा तो हम देखे ना कतौ। एहरे तो आवत रहे रोज, अब आज हम सोचे एहरे आए होइहैं। आज अब एहर ना आए हैं। ई के हऊ? वो हमारा पतोहिए के बहिन है। अच्छा, आई गइन का ये? हाँ, आई है। तब रहबू होली होली तक ले? हाँ, होली बिताए के जावे दे भाई। बाकी तू के है? गाँव के है। अच्छा। हाँ, चाची बताए थे हमरे बारे में। अच्छा, आवत जात रहब हम, मिलत जुलत रहब। ठीक बा, ठीक बा। ए, आपन कुकुरवा लेके जाबा कि छोड़े जात है? ओका जाए दे तू। ए भौजी, बुरा न माना। ई का? ई का? बुरा न माना होली हो, आय? बतावा, ई का? का बा भौजी? ओ भाई, ओ भाई, होली के दिन हो? के दिन हो होली भाई? भाई, के दिन होली? हाथ धो के हम तैयार भए, हाँ, तू दोनों साथ छोड़ दिए, हाँ? अरे भौजी, बतावा। अरे। बतावा पहले, बतावा। नहाए धो के तुरंत तैयार भए, तुरंत हाथ तू पोते लागा रंग ना, भाई, के दिन होली हो? अरे। होलिया के दिन हो? भाई, 15-20 दिन होली है बहना पोती है, हाँ? रुक जा भौजी, ठीक, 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 बाद में मिले तो। चला जाए। नहा धो तैयार भई हैं, एकदम से होली खेले लागन। भाई, 15-20 दिन होली हो गई, अब फिर चली हाथ गोड़ धोई। इहा सरवा न जाने कहाँ कहाँ घूमत है। कहाँ तक घूमत है रे? तैके सारे कहाँ कहाँ ना हेरे हम, तै कहाँ मिलत है? अरे, ये हम का कुल ले घूमत है रे? अरे, उहे गए रहे भौजी के रंग लगावे, लगाए है ना, बड़ी मारी ने यार, लेकिन तो अब हंस का लगाऊ सर, अब हंस का लगाऊ, तू मरबे का रे? अरे, तो पागल है का? बुढ़ापा उढ़ापा आदमी कहा थे ना कि अब 10-15 दिन होली फगुनाहट जैसे चढ़े तबे से होली मनाई जात है। हाँ। हम कहे यार, सोचे भौजी के लगाई दी, तनका सेटिंग हो जाए, लेकिन यार भड़क गई, मारी बहुत यार। चल घरे, चल, चल। काहे कि हम हेत हेत आवत रहे ना, हाँ। तो गजोधरा सड़ुआइनिया आ गई और बड़ी एक नंबर कंटाप माल बा, बहुत बढ़िया माल बा। सही में तै देखे है? हम देखे भैया रे, एक नंबर के माल है, देख ना, भारी पूरी शरीर है, एकदम मस्त लागत, गलवा ये भैया, ओकरे मेहररुआ के लगाए हमारे से, लेकिन चलते सड़ुआइनिया के यार, थोड़ा बहुत अगले दाई हमने के सेटिंग रहा, हल्का फुल्का के ज्यादा सेटिंग हो जाए, थे रंगा पूरा वही के लगा दी बजाई। हम आवत रहे, हमका चिंता नहीं, कहती कि आई। अरे, तो इतना दिन बाद आवत है, तो आज यही साल यही मौके पाई हम। एक काम कर, वो कई जाने होली के रहा कि न रहा, आज चल हाथ साफ कर लेवा जाए। साफ तो कर लेवा जाए, लेकिन भाई भैया रे, हाँ। गजोधरा के मेहररू बहुत हरामी है, मारत है। अरे ओकर हो, वहाँ बैठी रही बगीचा में, ओकरे घर में केहू ना हो ना। एक काम करते कहाँ है? का? चाची रहीन, हाँ। लेकिन इसिन करना। तो के बे चाची रही तो नहीं तो हमें दाएं बाएं हाथ के खेल हो, नहीं बहका दे, तै चल आओ, आओ, चल, चल। अब कहाँ है? ए सड़ुआइन, चिन्हत हो हमें? तो है? हाँ। हाँ, तो है, थोड़ थोड़ चिन्हत है हम। आय? हाँ। ओ भैया, हम्मे, हम्मे। तहु चिन्ह लई है, एक काम करना, 1 मिनट। तो हो चिन्ह के, काहे का भाई, कुछ देर पहले तू कुकुर लेके आए रहे हैं। हाँ, हैं? अरे, कुकुर कहाँ से आइ रहे रे? लेके आवत रहे तोके पूछत पूछत। अच्छा, ई कहत रहे ना, अब तू है, 1 मिनट तनी तोसे बात करे के रहा। कहाँ? ए, पीछे रहो तोहरे। उहाँ बात होइ सकत, हियाँ नाहीं होइ सकत। कहि देई ने, चला तोहर जीजा बोलावत हैं, चल लिया, चल जा। ए, हमें लगे तोहर जीजा रहन का पिछोरवा? आवा, चला। का जो उधर भैया था, वहाँ ही है। ए, पिछोरवा। हाँ, वो बैठे हैं खटिया डाल के। आवा, आवा, चला। का बात करत हो? हाँ। उनके तो हम कब से हेरत हैं। आवा तब हम चला, दिखा चला, तब तुरंत चला। आवा, आवा, आवा। चला, देखी कहाँ बाटे ना हमार जीजा। आवा, आवा, आवा। अरे, यही तो रहे, लेकिन पता नहीं कहाँ चला गए यार। ना? एकरे माने तो तू सभी झूठ बोल के लिया आए हमें। अरे का सड़ुआइन, तोहसे हम कबहूँ झूठ बोल सकी थे? अच्छा, एक बात का पूछो यहाँ रहे, तू अब आई हो त दू चार दिन त रहबे करबू ना? दू चार दिन थोड़ा ना। हाँ। जब तक होली न बीते तब तक जाब थोड़ी ना। अच्छा। का? तब तो भैया मजा आई है। हे सड़ुआइन, तब तो ये दैया हमने के साथे होली खेलू ना? का? होली हमने के साथे। हम तोहरे संगे ना, अपने जीजा के संगे होली खेले बदे आई हूँ। त जीजा त हम ना लागब ना। यही बात पे एक बात तोहसे कहवैया रहे। बोला। बोलते भी कुछ नहीं, तनिका। एक चीज बताई भैया। हाँ। यही लागे थे पर डोज कइ दी। का? पर डोज कइ दी। मतलब? जौन स्कूलों में ना सब कहते पर डोज कइ देते हैं, लड़की के सामने बैठ के लड़कियन पर डोज कइ देते हैं। अरे, ऊ परपोज कहा थे। हाँ, उहै कहि दे, उहै कहि दे। ई कहा थे, कैसे लगाई जाई रे, कैसे? अगली सलिए तो सारे बहुत चिल्लात रहे, कहे कि वो कचरा सड़ुआइनिया आ रही, चली गई, अगर 2 दिन और रही होत, पटाई दी होत, पटाए के बाद एक बार कांड कइ दी होत। तो अब कांडवा करते कांड सारे कांड। अच्छा, ए। तो कब से बक्का था, हम देख रहे पगलन की तरह, तोर भूत उत धरे का? अच्छा, ये बतावा, अगर हम आसा आपस बतियात रही, तो का तोहे शक होई लागत, तो तोहे पटावे बदे बात करत ही का? एक बात कहत ही, हम तो एकरे बारे में तो ना कहे। अच्छा, यहाँ आवा, यहाँ आवा। ए सड़ुआइन, तू ना, ई भैया एक बात कही, एकर तारीफ चल कर जाई, के जाने पटी जाए यार, सेट हो जाए मामला में। सही कहा थे। हाँ, हाँ, चल, चल। ठीक है। ई कहा थे ना, सड़ुआइन साला, एक बात हम बताई तो है। बतावा। तोहरी की नाई जान लूँ ना कि सरवा लड़किये ही हमने नाई देखी आज तक। हाँ भैया। और तोहरी इतना सुंदर बतावत है ना, सरवा जितना गाँव में सारे शादी करे हैं ना, तोहरी की नाई सुंदर कौनो सड़ुआइनिया ही ना है। सही में? और का? तोहार इतना चर्चा और भैया तो इधर सपना देखत रहे, कहे यार, का कहिए तो हमरे सपने में आवत हिन, और का कहिए से ऐसा लागत है जैसे वो दुल्हन के जोड़ा में सज के आवत हिन, हमरे गले में हार डालत हिन, तोहरे गले में हार। उतना ज्यादा जिन तारीफ कर, अच्छा। नहीं गड़बड़ाए। जैसे ना तू परी के नाई लागत हो, जब एकदम बिना ओढ़नी के रहत हो ना, ऐसा जनात है कि दूधे में से नहाए के कौनो परी एकदम सुंदर सी आवत एकदम मेरी। और भैया एक चीज बताई, जवन अगली बार ये अपन ओढ़निया छोड़ के गए रहे फटल की, तो अभी तक ओका मतलब प्रेस कई के रखे है। हाँ, तो ये हाँ, प्यार करते का इतना? हाँ, तू ये कुल कपड़ा ओढ़े हो, हटा के देखा, एक नंबर हीरोइन लागत तू। देखा जब बरवा बरवा ऐसे लहरावत तू, ऐसे ऐसे ना, एक नंबर लागत तू। सही में? हाँ। और एक चीज बताई, जवन तोहार अगली दाएं उ, का बोलते हैं भाई, जवन बरवा में लगा गए थे, कलेचर फलेचर का कहते हैं ओका? हाँ। त ई चोराई के इनकर अभी तक सजा के रखे हैं ना? प्यार करते का? अच्छा, तो वो कलेचरवा हमार तो होई चोराए। वो तो हाँ, जैसे वो तो निशानी प्यार के निशानी के तौर पे, जे एक दूसरे से प्यार कर सके, भैया। सुंदरता खाली तारीफ कर ताकि जल्दी से और काम सब करते सारे। अरे। एक चीज बताई, जब देखा तब भैया संझा सवेरे तोहरे ही बात करता है, बस तोहरे ही आस में रहा हम ही कहबे। हाँ? पूरा गौवा एकदम तारीफ करत। अरे, पूरा गौवा थोड़ी तो पटाए, तई पटावे ना। तो एक चीज बताई, तू जौने रास्ता से गई रहू ना, भैया वही दिन 7 दिन तक वही रास्ता के निहारत रहा, हम सब ओका ले जाए, ओकरे घरे वही खाना लेकिन दे। का करे, तारीफ करते है भाई, ये नहीं ना, खराब लागत है, हमने चली अरे जाना। नहीं, नहीं, ऐसे कैसे जावा? हाँ? अच्छा लागत की? अच्छा और का बोलत रे भैया? एक चीज बताई, तोर काम बन जैते का चुम्मा बहुत दवाई दी। अरे पहले तो एक अच्छा, कुल छोड़ा, अब छोड़ा। ई कहत रहे, जब आई गया हो तो शुरुआत फगुनाहट के थोड़ा सा, इबीर लगाई ले। ए, ना लगवाई है, जा। नहीं, नहीं, हम लगवाई ना, ऐसन कैसन बोला? लगवाई लेबू? हाँ, ए लेकिन भाई। बात ई परता हाँ? कि होली अब है तो बान आए। हाँ। तब अब है का अबीर लगवाई? थोड़का ही, ऐसे, ऐसे तनके लगवाई अच्छा, ई बतावा, जब होली आ जात है, तब बाल्टी के बाल्टी रंग डाल दिया जात है। हाँ। उठाए के ही अकवारी में ले जात है, कचरा में फेंक देत है। देते हैं। लगाई गोबर लाए के, लाए के भट्ट से लियो, भैंस के मूत रोप लाए के ऊपर अरे भैया, सुन पहले। लेकिन आज ऊ खेला ना होए, आज खाली हल्का सा अबीर ऐसे, ऐसे गाले हाँ, हमने देखे थे, भौजी हमने के ले जाए के पैंटो फाड़ के हौदी हम बोर देथिन, हमने ना बोले। अब हमने चड्डिया में गोबर भर देथिन, अब थोड़ा बहुत गाड़ियों में ठूस देथिन हमरे साइकिल, लेकिन ना बोली कुछ हमन। हमने तो खाली तनका ऐसे, ऐसे लगाए। ऐसे खाली छुए। यही बहाने भैया ते गालो छू लेबे। ये भैया कवन वाला तई डलबी? आय? कवन वाला? जौन नहीं डाले पाई गया। आय? अब बाकी थोड़ा ही थोड़ लगावत जाए, हाँ, एहर हाँ, एहर खड़ी हो। भैया, तो शुरुआत कर पहले। हाँ, अरे बाप रे। एकदम थोड़ सी लगाया, ढेर के जिन लगाया ना। ए, आओ देख। 1 मिनट तनी रुक जा। एकदम थोड़ सी लगाया, ज्यादा जिन लगाया। हाँ, हाँ। हाँ, ठीक है भाई। ए भाई, तई वही बगल से लगा, तई वही बगल से। ए, हर खड़ी हो। हाँ, हाँ। हे, हल्का, हल्का। हे, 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 यार। ई कहा थे ना, होली के दिन ना खूब डलवाऊ ना हमने से। हाँ, हाँ, ठीक ना? बिल्कुल, बिल्कुल। हाँ। और ना, जब होली बीत जा रतिये के ना, रतिये डलवाई लूँ। मतलब, रंग ना। बतावा। और कुछ नहीं। हम पोता, यहाँ कौन पोता था पकड़ दिया के? आय? अरे दीदी, हम। तो ऐसे सब के रंग थोड़ा लगवाती है, रंग ना लगवाती? अरे नहीं दीदी, हाँ। ये सबे हमें कहे ना कि चला तोहार जीजा ही बुलाए न तोहे, तो हमके सुबह रहे, जब से हम आई ही तब से तोहे सबके हेरा थी, तू सबे दिखाते ही ना रहा, तो हमके पता नहीं कहाँ से आई गए, हमें लगा सही हम जीजा बुलाए ना, ते सबे शायद तक जीजा यहाँ से चला गए हैं। देखा भौजी, अब जिन कह दू भैया कामे गए हैं। कामे ना, एक हफ्ता भा उनका है वहाँ दिल्ली। और ये बतावा, हाँ? और कहाँ जाएंगे वहाँ हमें पोता, यहाँ आके के पोता था? ए भौजी, कहाँ पोते, तनका ना पोता रहा। करे तक तब आई है, तब रंगनवाओ लागे। ई ना हमका हे, हाँ। घरे रह ए, लिया रहा भौजी, सही में ई देखा, एकरे हाथे में लगा, हमरा हाथे में ना लगा। एके पकड़ा, देखा, हाँ। देखा, देखा। एक चीज बताई दे भौजी, हाँ। तोहरी की ना खूबसूरत ए गाँव में कौनो औरत ना है। अभी जिन कहू कि मन तो तोहरे पर ना चले वाला बा। उ हम जानत ही, उ हम जानत ही कि बुझावे वाला तोहार सब काम है बुझावे वाला। भौजी, एक चीज बताई, पाए लागी। पाए लागी कैसे बचे वाला ना है यार। तब कैसे बचे बताओ, बचे के उपाय बतावा, तब बची हम ना। अगर ऐसे आज तोरे माई बहनी तू लगाए, कैसे लगाए, हाँ? कैसे लागे? अच्छा लागे। ठीक है। हमें क्या? ठीक हो, हम अब आई है ना, तब हाँ। जाए काल तोरे माई बहनी खूब लगवाई। भैया एकदम गऊ आदमी है, वो जात हैं खाली चाची पा लागी बहनी दीदी करत हैं, वो ऐसा आदमी ना है। हाँ, तो समझ छिनरौ ना है ना? हाँ, तो छिनरा है, तो समझ लड़की पठात हैं बढ़िया बढ़िया। बकवास करबा, बकवास करबा। हट जा, हट जा, आज बल लौका जी, आज बल लौका जी। एक कई बात जा भौजी। हाँ। पहले ई हम या आज जिन लगावे दे, लेकिन बताओ होली दिन डाले देबू कि नहीं इनके ऊपर? होली दिन डाल, तोहार बहनी ना है? हैं? बहनी ना है? बहनी से तू खेलत हूँ? सारे लोग गौ उठा ई बतावा, अच्छा, अच्छा, ई बताओ, तू अपने भैया के साथ खेलत हूँ? बकवास तू करबा, बकवास कर, भाग जा, भाग से। ओतै चल। होली दिन तो पक्का रंग लगा के छोड़। अरे का हो चच्चा, देख के चला, नहीं गड़िया में हल जाए है गोजिया। तो हाँ, देख के चला बेटवा, नाही त ये गोजिया तोरे गड़िया में लिया देबे हम। कैसन रे, बड़ा चढ़बड़ के बोलत है, आय? तो कैसन तू बड़ा चढ़बड़ के बोलत है? अरे तो वो जवन हो गए उहे बोलब ना। तो हमहू जवन बा उहे बोलत है ना, तू बेटवा लागत, बेटवा बोलत है तो है। ज्यादा बोलबत रहो, आय? इतना जवान आदमी के तू बेटवा बोलत है? तो ये बतावा भाई, हमहू तो पैदा होई के दूध है, काल पी के जवान भए है, तू हमें चच्चा बोलत है? अरे सरवा, ई लागत है। एरिया से कहाँ छपटिया के आवत है? तोर मौसी ला रपटा रही का? नाही हो, गजोदर के खे सड़ुआइन अब गए रहे जाना, कक्का यार सुना, बात सुना। गए रहे वही हम सब रंग ना लगावे। और ई भग, लेकिन आई गेन गजोदर के मेहररुआ बहुत, बहुत हरामी, मारे तलाधर, तलाधर, ऊ गाल लाल कई देस, भागे, भागे पड़ा। लेकिन हाँ, ओकरे सड़ुआइन गोल गोल गाल, मुलायम मुलायम गाल, ऐसे तो रंग लगाए, बड़ा अच्छा लगा कक्का, का बताई हो। होली के दिन पक्का डाल दे, होली के दिन डाल के छोड़ा, एकदम डाल दे भाई। भाग यहाँ तो पहले। तोहरे त राजू मुँहे लागब बेकार, भगवान करे तोहरे जैसन आदमी ये दुनिया में पैदा ही न होए, खास की हमरे गाँव में एकदम न पैदा होए यार। चला जा सरवा भाई, तोहार मौसी छुट्टी है ना, ना हो के ना? पहले एक बार मौसी के लगे जाए छोड़ दे, एक गोड़ तोहार लटकब बिस्तरा पे और एक कबर में जाए के तैयारी करे, हाँ ऊपर यमराज से मिले भी दे और आई है हमसे यहाँ उधर लवंडाई जो, करते। जो तोहरी के नाई लवंडिया, पता नहीं कितना जने आगे पीछे घूमत हैं, हट जो। बस। तोरे जैसन बुढ़ापा के ना जाने कितना गानी में खुद खगाई दे हम, बस समझे, हमसे जिन उलझे। इन्हन सारी लगाई दी का? चली तो महू देख। जल्दी जो पानी लेके आओ, हम ही धोई। आइंदा में तो रंगोली पतवार चली गई। अरे का चाची लोग नमस्ते। ये चाची हो कहाँ? अच्छा हाँ, लेकिन हम, तू सब भौजी हो, हम देवर है, हम वही डलवाए ले जा। के भौजी के देवर है? हम देवर है। बुढ़ाई गई के तोहरे शरम ना आई जाऊ, तै बुढ़ाई जात है, हिला था भौजी चाची बराबर। अरे होली में सब भौजिये चाची लागत है, जनते। अरे तो जे पतोह रहे, उहू के भौजी चाची बनाई लेबा। नाही, एक तरह से, अरे, लेकिन रंगवाए था, हम ऐसे रंगवाए ले। काहे मारत हो इतना जवान, हैंडसम लड़का के काहे तू सब मारत हो? जवान है। ए जवान, जवान हैंडसम है। जा, तोहरे शरम ना आवत कहत गई, मत करत ऐसे टटुआ दबाई दे ना तब है। अभी नहाए थे का? ना, नहीं। ऐसे ही कहत रहे, एक दा ऐसे ही डलवाइल, रंगवाइल हमहू से। हाँ, लिया रंगवाइल। आय? अरे साला। मन के कह दू। एक नंबर काम करू। ला, वो तो खुश हो गया। और लगा दे, और लगा दे। और हम का सोची गुस्सा में भाग जा बुढ़वा, बहुत मजा आए। तू ओके गाल में गाल रगड़ दू, ओकर त मन उहाई रहा बुढ़वा के कि हमरे गाल से गाल केहू सटावे। दीदी तो हौ गजबई हाँ, तब जो, अब जो पानी लेके आओ, हम अच्छा, जात है, ठीक। जो पानी लेके आओ तुरंत। तुरंत पानी लेके आओ, हम ही बैठे नहीं धोई। ए बुढ़ऊ, ए। दीदी, ये उन्हें पता नहीं कहाँ कहाँ चली गई। ये देखा ती पता कैसे बुढ़ऊ मुँहा बार सुता है नी। ए चचा, ए बुढ़ऊ, ए बुढ़ऊ। लागत दीदी तै जौन उनसे गलिया गाल रगड़ ले है ना, बुढ़वा करंट मार देले बा। हमें पक्का पता बाटे, ये ना तो हम लाइन से करंट मारा था कि गाल रगड़ से मारा था? अरे तो बुढ़ाई देंगे, का पता चार चारी बोल के झटका लग गवा है। पर ये सही हो ना? हाँ, साफ पानी। पी लायक हो ना? नहीं। हाँ? हाँ, पिए लायक हो, जैसे हम कैसे तू पी, वो बुढ़वा पिया सकत है। बुढ़वा तो कुल एक लोटा पानिये पी ले गवा। पानी पी ले गए, नहीं, पानी पीना है, लेकिन इतने मतलब छुआ ना भा। हाँ, लागत बुढ़वा बेहोश हो गया। अरे राम। आवा, आवा, के देवा। ई दीदी, बुढ़वा भवा का हमन के देख के ऐसा डेराई गो जैसे दिने में कोनो भूत देख ले। मारे रहता भाई, दुनू हथवा ना गलवा में। चल, उही धोले मुँह जाए दे। अच्छा, चला, चला। यहाँ पानी लेके आए, बात खत्म हो गया।